अरे पुरबहा, बड़ा चुटुक के सब्जी बनाई है, बड़ा नीक लागत है। बड़ा तीत लागत है। हाँ, वो सही कहे बड़की जीजी, बड़ा मस्त है। खाओ, खाओ जल्दी जल्दी, कुछ कम वम पड़ी तो बताओ हमें। अरे पुरबहा, अपना निकार लिए होती हो, इतना चुटुक के सब्जी बनाई से तुम्हें खाई लिए होती हमरे लोग के। नाहीं, नाहीं जीजी, हमका इन तीनों जनी का खवाई दी तब खाई, हम नाहीं खाब, हमरे बिन भूख नाहीं लाग है, खाओ तोहरे लोग। अरे बस हथवा काव खइहैं दादा, क्या जाने ज्यादा खाए और हमरे लोग से, तब चुप्पे चुप्पे खइहैं, कहूँ नजराई ना जाई, मारे नाहीं खात ही। अरे नाहीं, नाहीं दखिनहा बहिनी, अबहीं हमरे भुखिया नाहीं बाटे, नहीं तो हमहूँ खाई ली तोहरे लोग के साथ में। का परेशान है वो तोहरे लोग, खाओ, हम अब खाई लेबे। हमें कहूँ न, मैं तो घरे ही रहे के बाटे, दावत दिए रहन तो हमके ला बलाई दी, खाई लिए जल्दी जल्दी, इनके लोग तो हम खा कुल काम वाम कई के तब खाबे। हाँ, हमरे भूख लाग हुआ तब तक हमहूँ खाए बैठ गए, लेकिन भुखिया नाहीं लाग है। चलो अच्छा, कौनो बात नाहीं हुआ, खाई लिहो, का करे के बाटे, हाँ, तहार तो घरे हुए। ए बड़की जीजी, तू कहियो दावत वावत दे देती हो अपने घर बनाई के खाना वाना। अरे दखिनहा बहिनी, देब काहे नाहीं दावत? अरे हुए दो तनी पैसा कौड़ी हथवा मा, तो हम नीक चीज बनाएब, कौनो नीक चीज खूब अच्छा बनाई के तब दावत दियब। हाँ, ललका दखिनहा का दे दियब, और पुरबा तोक दियब हो। काहे नाहीं जीजी, दियो दावत खवाई हुए, यह कुल आजकल का हुए, इतना बारिश होत बाटे, बंदे नाहीं हुए जानत है। का दावत इनके लोग, कुकरे के जूठा खियाई तन भैया भाभी, इन्हन के पता नाहीं बाटे, तीनों मिले दावे भिड़ी ही एकदम। ठीक बा, दावे रहो, दावे रहो, क्यों देखबो नाहीं किए राखी कुकरा जुठारे से। जरी जाए कान का हमरे कलुआ के बावत तनी उहो खाई लिए दुई रोटी। अपना व्यवस्था लगाइन, अपने बेटा को व्यवस्था लगाइन, वही कुकरे के जुटो। अरे गजब बा मम्मी, गजब बा बड़की मम्मी, का खाए बैठ गए तोहरे लोग? अरे दादा, ई तो देखे तो नाहीं रहा कलुआ, कहूँ नाहीं भंडा फोर कई दे। आओ, आओ, कल्लू तहूँ खाई ले, तोहरे इंतजार करत रहे, हमकिन कलुआ हुआ तो खाई लेते। हाँ, हाँ, ये दिया रही है दावत, पुरबहा जीजी तो हमकिन की खाई ली। आओ तहूँ खाई ले, आओ। हम नाहीं खाब कुकरे बिलाई, जूठा जा तोहरे लोग खाओ। आय, ई का कहत रे कलुआ, ई कुकरे जूठा रहा? अहि रे मोरी मैया, ई का खवाई दीस, कहूँ बदला तो नाहीं ले लीस हमन से? और का, ई कुकरे जूठा रहा, कुकरा जुठारे रहा, जब ये बनावत रही, बनाई धरिन जैसे वैसे एक मुड़िया डार दीस वही में। हम देख लिहन चुप्पे चुप्पे, हमें का मालूम कि तोहरे लोग के खवावत ही, नहीं तो हम पहिले बताई दिए होई। ई का कहत हो कल्ली, झूठ ना बोलो, जाने कि नहीं, कुकुर उकुर ना जुठारी से। किस बतार काटी अनर्थ हमन के साथ हवा में। देखियो बहिनी, ये नाते भरोसा नाहीं करे के चाही केहू पे। देखो कैसे खवाई दी सा कुकरे के जूठा। बड़की जीजी, ललका जीजी, अब उठ जाओ, अब चलो भाग चलो घरे। भाई सा कना पकड़ के ऐंठ ली था कि केहू घरे दावत खाए नाहीं जब भैया बाबू। हाँ भैया बाबू, अब वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। अब जाए था हमरे लोग अपने अपने घरे।